हमर जिज्जी, हम एका सुने से पहिले मरि काहे ना गएन? एतनी बड़ी बात हमार लड़िके बच्चे करे जाए रहा। हम सुन सुन के पागल होन जात हई। तुका कब से हेरत रहेन, पूरा घर हेर डाएन, नाई पाएन तो पता लाग कि फरवरवा कोरिया गए होबू घरा क मटिया वटिया सही करे। हम बड़ा परेशान होइ गएन मोर जिज्जी। देखत या ई कल्लुआ हमसे का पूछत है। अरे का बात होइ गे दखिना, अस का पूछ लेस कल्लुआ, जौन अतना कारण न्यौधी दिहु, का होइगा, हमें बतावा तो। अब लड़िका है, सयान होत है तो कुछ न कुछ बात पूछबे करिहैं। एमा इतनी नाराजगी के छाती मूड़ पीटे का मतलब बनत है? समझ ला, परिवर्तन स्वीकार करे के पड़त है। जब लड़िके बच्चे सयान होइ जात है ना, तो कुछ भी सुने का, कुछ भी देखे का तैयार रहे के पड़त है। अब का बताई जिज्जी, जौने चीज का हम सब जबान पर नाम ना लाइत, वह चीज ये पूछत है हमसे। बतावा, हम इनका का बताई देई? मने कल्लुआ ऐसा का पूछ ली जौन दखिनहा अपने जबान पर नाव नाय लावा चाहत ही? ए बेटवा, तू एहरिया आवा, हमई बतावा, हमहू तोहार महतारी अही, जैसे महतारी वैसे बड़ी महतारी, बड़ी मम्मी। हमसे तू बेहिचक उ बात बतावा जवन तोहरे जीव में हुए, हमरे जवन कुछ हुए हम ओका पूर करे के कोशिश करबे। हम महतारी अही, हम आज तक देवरान जेठान के लड़िकन में भेदभाव ना करेन, यह मुँह बाटी चाहे पूछ लियो। हाँ, ई बात तो है जिज्जी, हमरे सबके लड़िकन का आपन लड़िका माने रहा तू, बल्कि हम सब भेदभाव कई दी थी। जा कल्लुआ बड़की अम्मा से पूछ, हम ना बताए पइबे। मने बड़की अम्मा, हमरे कहत की तो डर लागत है, लेकिन तुमसे और बड़के बप्पा से हम डराइत ना, तो यह लिए हम पूछ लेत ही। अम्मा तो खामखा के नाराज होइ गई। हम सिर्फ इतने पूछेन कि लव मैरिज अच्छा नाय होत है का, जौन सब नाराज होत है। वही बात के लिए हमसे रिसियाई गई और तोहरे लगे हमार हाथ पकड़ के घिसियावत लइके चली आई, कहीं चला। अब बड़की जिज्जी से कही थी, जरूर कौनो ई लव मैरिज के चक्कर में फंसा है। मने दखिनहा, तुहू नीक अहा। अतनी बड़ी कवन सी बात लड़िकवा पूछ ली, जौन अतनी शर्माई गऊ, रिसियाई गऊ? अए लड़िका 16वें साल में लागे वाला है, अब यह न पूछे। अउ तो कहा तूसे पूछ लिहिस, तब तू इतनी काहे नाराज होइ गऊ? तू ना जानू बड़की जिज्जी, हम काहे नाराज भएन है। हमरे नाराजगी के पीछे एक्कई कारण रहा, ओका तू ना जानतू। हम ई डराइ गएन कि कौनो चुरैली के चक्कर में फंस गा, कौनो लड़की के जाल में ई फंस गा। और वह लड़की जौन है एका बहकावत यह कि लव मैरिज करा। अरे आजकल के बिटियन का ना जानतू, बड़ी कमीनी होत ही, अपने जाल में फंसाए के बियाह कइ लइहें, अइहें न घर का टहली करिहें, न माई बाप का इज्जत करिहें, न एकै खुद का इज्जत करिहें। ए बड़की जिज्जी, हम परिणाम सोच के डराइ गएन हैं। हम रिसानेन नाय, हम दुखी होइ गएन कि अगर वह चक्कर में ये परि गए होइहें ना, तब तो दैवे मालिक कहाँ, अब हम का कइ लेबै? अब का रे कल्लुआ, एक बात बताओ, तै पूछे काहे का? तेरे दिमाग में ई प्रश्न आइस कहाँ से? सही में कौनो बिटिया सिटिया के चक्कर परि गया है का तै? बड़की अम्मा, अब्बे कहि देब ना त मम्मी पापा में बहुत लड़ाई होइ जाए, यही मारे नाई बतावत हई। हम कौनो बिटिया के चक्कर में नाई परा ही। लेकिन एक बात यह है, जवन अम्मा कहत यहाँ कि चुड़ैल आइ जाए, डाइन आइ जाए, घरे वालन की इज्जत न करे, सब कुछ न करे, तो हम बताई ना, ई लव मैरिज के बारे में आज पापा हम्मे बतावत रहे कि पापा के और मम्मी के लव मैरिज भया है। तो का मम्मी चुड़ैल रही? आय, ई का सुनाई का पावत यही हम? मने कल्लू के बापा के अकिल नाई है तनिको कि लड़िका बच्चा से ई बात कीन जात है। और तू बिना जाने कैसे जान की लड़के लव मैरिज वाली लड़की डाइन चुड़ैल हुआ थी। अरे तुहू तो लव मैरिज से आयु, हमहू लव मैरिज के हुई, कहाँ से चुड़ैल नजर आवत है? मने आप चुड़ैल यहाँ, डाइन यहाँ कि नाई, तो पापा का जियरा जानत होए। ए निमहुर काटे, भाग जा हियाँ से, नाई तो मुँहा पाथ के धई देब। आज तोहार और तोहरे बड़के बप्पा, छोटके बप्पा, सबका ही खबरी लेब। जा हियाँ से। यह बात रही, यह डर के मारा हम यका नाई बतावत रहन, लेकिन हमरे घर के मर्दन के देखत यह जिज्जी, हर बात लड़िका का आगे खोल के कहे कवन जरूरत है? ई तो गलत बात यह मर्दन का कि लड़िकन के आगे अपन जौन गुल खिलाए है वका काहे बखान करा, काहे से लड़िके और खिलइहैं ना। हमार बात सही है कि ना, कमेंट में जरूर बताइए।